है। हाँ, तू का करबे? तू प्रधान होइके जौन गैर कानूनी काम रहे, सब काम करबे तू? नहीं, गैर कानून, जब पूरा जनता ही अपनी है, कि एका दिखावे क्या है? अरे, तो जनता सब आपन है, आपन आपन इलाका होत है, तू प्रशासन का हैरान करबे। साहब, प्रशासन, देखा। हाँ। आयरू गैरू ना समझा। आयरू गैरू कैसे, कैसे तोहका, अरे, अरे, ज्यादा हैरान करे, हैं? अरे नहीं साहब, नहीं। प्रधानी देखा था, प्रधानी हियाँ रोब देखावा था। नहीं साहब। देख लिया, जब कानून के कायदा में आ गया रहा ना, कानून के अंडर में ना, तो प्रधानी उरधानी सब पेलाई गया था, जान लिया। साहब, पहले वाले जो हैं, सुना पहले। उनसे बहुत व्यवहार रहा है। हाँ, तो उनसे व्यवहार तो कहे, और जौन आटे, तो आज बिना चालान कटे मनबे ना। तू कहो, तू केथा, केथा प्रधान हो चालान गया, कटबे? केथा, केथा प्रदूषण चालान? पहले, पहले नंबर। हाँ, हाँ। हैं? अरे, जब से गड़िया लेन, तब से एक जरूरत ही ना लाग साहब। और ओकरे बाद तोहार लाइसेंसो ना आया है ना, तू हेलमेट लगा, टोपा, कनटोप लगाए गया है। अब ये हेलमेट हमारे और जूता ना पहने हैं, तो हम 50, सब जान ला, ये पाँच। पेशाबे या, पेशाबे या हमारे। चली जमुआ खानपुर में अपना 3 दिन से परेशान के यहाँ फोन, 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 फोन चापे रही हैं। हाँ। काल रतिया में फोन करत रहेन, स्विच ऑफ न के होई तो परेशान होइ जाई। अब सुबेर होइ गया है, चली देखी का मामला है। प्रधान हो के करा बराबर है। फायदा रुपया ना है। हवा, हवा। वैसे कहावत सही है, फायदा अठन्नी ना, रुपया खर्चा है। ये क्या है, पहले आधी रास्ता में रुकना। रोका, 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 रोका। हाँ साहब, आवा, जब हियाँ तक पहले चला आए है, हियाँ तक आवा। नमस्कार साहब। नमस्कार, नमस्कार। और? और ठीक है। क्या दिक्कत है साहब? अरे दिक्कत देखा था, हियाँ कितना जूता ना पहने हैं। अरे साहब, जूता उता हम पहन के ना चलित है। और हेलमेट ना लगाए हैं। आ ई जवन टोपी और चश्मा लगाए हैं, ऐसे काम ना चला जानता है। जब कहूँ लड़बे भिड़बे, ती काम है ना। वो ठीक है साहब, हाँ। तो है, ड्यूटिया चेंज हो गया है का? ड्यूटिया इसे जानता है, अदली बदली होत रहत है। आज हम जहाँ हम आए, हियाँ वाले अंते चला गए, अंते वाले हियाँ चला आए हैं, ऐसे अदली बदली होत है ड्यूटी, ड्यूटी की ना दिक्कत है। जौन पहले रहे साहब ना, बहुत बड़ा हमारे पकड़ रही, पहचान रहा है। हाँ, हाँ। तो चाहे जूता पहन के जाए, चाहे बिना जूतों के चला जाए, कौनो दिक्कत ना रहा। अरे तो उनसे पहचान रहा, लेकिन हमसे तो ना है पहचान। तू कागज दिखावा अपन। किस कागज साहब? अरे, ऐसे देखा था दुनिया हफा पेला है, ऐसे बिना ठीक है, ठीक है, तसल्ली रखा। हाँ। जमुआ के प्रधान है, परेशान ना हा। अरे, प्रधान हा चाहे जे, उसे हमसे ना मतलब है, लेकिन हियाँ के प्रधान जान ले हम ही नहीं। तू अपने गाँव के प्रधान है, लेकिन अब हियाँ जब, अरे हियाँ है, साहब। जब तक हम ड्यूटी ठीक है, ठीक है, अपन जौन ड्यूटी है बतावा। ड्यूटी कागज ओकर सही है। प्रधान उरधान के कागज, प्रधाने सही ना होतन तो कागज का सही होए? जनता के बीच में रात रात बर्बाद होइ जातन। तो ठीक है, तो हाँ, हम चालान काट दी तो सही, बिना चालान। अरे साहब, चालान उलान का ना दिन ल्या। चालान कटे। चालान कटे तोहरो, ये चालान कट जाए। वैसे हम ज्यादा, ज्यादा, एक हफ्ता ज्यादा ना रहे, लेकिन जब हफ्ता रही ना, पेल के सब हैरानो कर दीत है। जानता है, एक हफ्ता में हम मारा एकदम क्लियर हो जाए। कागज ओगज बा कुछ कि ना है? कागज ओगज साहेब, है, जब से हबे ना गाड़ी है। लिए नहीं, कागज निकरौबे ना किन। कागज निकल, उसने गुंडा समझ ले है। नहीं, गुंडा उंडा का मतलब ना है। हाँ, तू का करबे? तू प्रधान होके जौन गैर कानूनी काम रहे, सब काम करबे तू? नहीं, गैर कानून, जब पूरा जनता ही अपनी है, कि एका दिखावे क्या है? अरे, तो जनता सब आपन है, आपन, आपन इलाका होता है। तू प्रशासन का हैरान करबे। साहब, प्रशासन, देखा। हाँ। आयरू गैरू ना समझा। आयरू गैरू कैसे, कैसे तोहका, अरे, अरे, ज्यादा हैरान कर दे, हैं? अरे नहीं साहब, नहीं। प्रधानी देखा था, प्रधानी हियाँ रोब देखावा था। नहीं साहब। देख लिया, जब कानून के कायदा में आ गया रहा ना, कानून के अंडर में ना, तो प्रधानी उरधानी सब पेलाई गया था, जान लिया। साहब, पहले वाले जो हैं, सुना पहले। उनसे बहुत व्यवहार रहा है। हाँ, तो उनसे व्यवहार तो कहे, और जौन आटे, तो आज बिना चालान कटे मनबे ना। तू कहो, तू केथा, केथा प्रधान हो चालान गया, कटबे? गोंडे। केथा, केथा प्रदूषण चालान? पहले, पहले नंबर। हाँ, हाँ। हैं? अरे, जब से गड़िया लेन, तब से एक जरूरत ही ना लाग साहब। और ओकरे बाद तोहार लाइसेंसो ना है ना, तू हेलमेट लगा, टोपा, कनटोप लगाए गया है। अब ये हमारे और जूता ना पहने है, तो हम 50 जान ला, पोसा गया हमारे। पोसा गा तो उससे ना मतलब, कम से कम 10,000 चालान काटब। नहीं साहब, जानता है? हाँ। कुछ ले देख, समझ ले, जितने के गाड़ी ना है, उतने तो अब जान ले, ये खत्म होए वाली है गाड़ी, 2 साल बचा है, अरे, तो इहे बतिया जवन कहा था, अबहीं इहे बतिया पहले करे के रहना, तोहका मरबो न करे। अरे साहब, हम ना जानत रहे, हम जानत रहे पहले वाले साहब, हाँ, नहीं। व्यवहार रहा। हाँ, तो लेकिन है? तो ठीक है, लावा दे, जानता है? का दिए भाई, तो हम कुछ ना ली नहीं। अरे, तो ना कुछ ले यार, चलान तो पेलिन देब हम, रुका। साहब। सुन ले पहले हमार बात सुना। हाँ। हाँ, पहले तू का कहा था, तू बतावा। अरे, जौन लेक होए, 100-200 लग छोड़ दे साहब, जाए, जाए। 100-200 में काम न चले। अबहीं एका जब हाँ, साहब। एका जानता है, ये गाड़िया भाई चलिए चौकिया से ना, ये होई जाए सीज। एका जवन आटे, जवन एका चालान होई जाए, सीज होई जाए साहब, यहाँ ज्यादा दिन तोहार ड्यूटी हमका लागत है ना रहेगा। अरे, हम एक हफ्ता से ज्यादा कहूँ रहबे ना करे। तो एका हम चालान चाप देब ना, होई जाए सही। अबहीं एक के चार देबे तो पता लागे। तू जानता कहाँ से? अच्छा, अच्छा। सूरत कैसी से गुजरात कैसी ड्यूटी लगी है? अरे, रुको, ओका का करबे तू जान के? अरे, हम सोचे इर्द गिर्द के होबे तो इर्द गिर्द करना होई। तू ज्यादा यार बातूनी ज्यादा करत हा। का करी साहब? पहिले अगर लावा कुछ दइ दे हमका, अगर कहीं लग जा हियाँ से ना चालान पेलम ना तो कम से कम 8-10 हजार, 15 हजार खा ले जाए, 20 हजार के। का करी, देन करे, पहले वाले साहब रहन तो ऐसे निकल जात रहे, कौनो दिक्कत ना हो रहा। साहब, अब भाई उठा पैसा मिला रहा है, जानता है? कॉलोनी के पैसा मिला रहा है। अरे तो ओके जिम्मेदारी हमार ना आया। बहुत दिक्कत है, अब पास ना हो पाए तो हमारे घर गोड़ जरिए। 5000 रुपया है साहब, चले काम। अरे ले आवा, 5000 लावा, जानता है, वो तो हाई रिक्स है, चाहे वो चले चाहे ना आए, लेकिन साहब जानता है? हाँ। कौनो सेवा क मौका हमहू देहा, जानता है ला? सेवा क मौका देब, कुछ खाए पिए वाला चीज ले है? हाँ, हाँ। हम गुटखा के बहुत शौकीन है, अगर गुटखा ले आवत खिया तो देखा था, हियाँ दुकान उकान ना है ना? ना साहब, हियाँ हाँ, पहले रही एक गुमटी, जानता है? गुमटी रहे जौना, तब से इहे जौन चोरिया भरदरानी है। हाँ, तू हियाँ एकांत पता नहीं, वहम में मनई मरा जात, हाँ, इस हकीकत में कुछ समझे ना आवत। तो हाँ, बात सही है, लेकिन जानता है कि वो सही देखत ना आया है। देखत ना है। ये वैसे शंका से पेला था, हाँ, ये है, वो है, बस शंका से भागत। साहब, 8 बजे फोन आवे लागत है। हाँ। गुस्सा के मारा स्विच ऑफ कर दी मोबाइल। अरे भले करा था, दुनिया भाव का सुने, का करे, मतलब, मान ला। बीपी हाई न होए। आप जान ला, देखते हुए पेल देहन, हैं? अरे तो ना जानता है, जैसे देखे गाँव के रीत वैसे उठावे आपन, फिर जैसे देखे वही हिसाब से काम करे के चाहिए। हाँ साहब, ले, ले, गुटको खाएं। हाँ। बैठे साहब, बैठे, बैठ के खाएं फिर। जानता है साहब? हाँ। कौनो सिस्टम हो तो हमहू बताया। ठीक है। जानता साहब? ऐसे केस आवत रहे, हमका संपर्क में रखिए ना, गांव प्रधान है, आपको बहुत केस देबे। नहीं, नहीं, ठीक है। जानता है? तुमसे संपर्क है। जानता साहब? हाँ। संपर्क बनाए रही हैं। हमारे यहाँ तो जान ले चोली दामन के साथ रहा ना। अरे, बहुत बढ़िया जानता है, ये तालमेल बना रहे ना। जौन हर बार तोहरे कहते केस हो, बताया सब ना। लाग देब, सब लाग देब, जानता है, हम केस लड़वावे करी थे। अरे ठीक है, तू जान ले, मुँह लगा दलाल हो जा। हाँ, 10 मनई जहाँ इकट्ठा भएन, हुआँ रच के हमका उ मारे के रहा था बस। बस बढ़िया है, तू जानता है? केस लाए रहबे ना। हमरे गाँव तो बहुत लड़त रहा था ना आदमी। तो हमरे सथवा सथवा तुहू कमाबे, तोहरे सथवा हमहू कमाबे। तो साहब, जौन पैसो देन, बहुत जरूरी रहा है, कुछ हमें कम कर दिया ना। वापस कर दे का? कुछ कम कर दिया साहब, तालमेल तबे तो बने, अच्छा, विश्वास हाँ, नहीं, तबे नहीं। जमे। अरे ठीक है। उसमें कुछ कम कर दें। चला, जैसे जानता पहले दाम मुलाकात रही, परिचय ना रहा हमारे आपके। और कल शाम की आई है आपके पार्टी, दावत है हमारे यहाँ। ठीक है। जानता है? मुर्गा खात हैं साहब कि ना, अब नवरातन चल रहा है ना, अबे बंद है। अरे, नवरातन बाद आई जी हैं। हाँ, हाँ, अब तो संपर्क है, ये है। ठीक है, इतना धैले। ठीक, ठीक साहब, ठीक। नवरातन बाद फिर निमंत्रण रहे हैं। हाँ, ठीक है। बुलाया फिर। आप पहचान ना पाएन, हम बहुत अरे अबे हम ना, आज करीब दुइये तीन दिन भा हमारे यहाँ। अरे तो जब से ये हौफा सुनाता है, तब से हरी जाब ना भा हमारे। हाँ, तबे पुलिस चौकी पे मुलाकात भा। जानता है? चला रिसियाया जिन, जानता है? नहीं साहब, मार ले दो डंडा, मार देन, कौनो बात ना है। एका हम जानते हैं, आप जानते हैं, जानता है? नहीं, ठीक है, अच्छा, चलते हैं साहब। हाँ। नमस्कार। नमस्कार, जा। आप रहा ऐसे, जानता है? बहुत गैर कानून, हमारे नाम लग के बताओ कि फलाने के आदमी है, छोड़ा ना। हाँ, जा, ठीक। जानता है? हम आपको फोन पे दूसर कुछ कहा और आप ले लीहे जरूर। ठीक है, ठीक है। ज्यादा लेइहैं तो कुछ हमरो देखे रहिए साहब। अरे, जुगाड़ तो हो रहा, कमीशन तो हाँ, हाँ, हम आदमी भेजब। ठीक है। आवत जात रहन जौन बहुत लखैरा हमरे गाँव बाटेन। नहीं, ठीक है। कौनो मामला हो तुरंत प्रधान के लगे फोन करिए। ठीक है, एक दूसरे लड़ाए रहे, हमरे लगा भेजे रहे। ठीक, ठीक साहब, ठीक। ठीक है, निकल जा, हमारा दूसर देखे कस्टमर, कौनो दूसर मुर्गा फंसा। हाँ, ठीक है, पहले वाले साहब जो रहन ना, बहुत हीरा आदमी रहे। आपो समझ जाइए। हाँ, हाँ, अबे हमका चार रोज लागे। हाँ। चला, चला, निकला। ठीक है साहब, जय हिंद। जय हिंद, जय हिंद, जय हिंद। ना, आसब चलबो का है ना? कहाँ से बताई हमका?